सुनावा, का हाल चाल बा? धान लगवाया कि नहीं? यार, माहौल ये प्रधानी चलता भाई, जानते ही हैं। प्रधानी माहौल तो आजकल हर चौराहा चीरा जात बा। अरे, ऐसा नरक करे यहाँ। हे काका, हे काका, काका हो। अरे, अरे काका हो, गजब होइ गया काका। का होइ गया? अरे काका, अपने गाँव में नाला में अनर्थ होइ गया काका। सारे बताओ या का होइ गया? अरे काका सुने, जो वर्तमान प्रधान रहा ना, हाँ। अरे काका खतम होइ गया यार वो। ए, सारे ना कि अभी ने चल रहा था भैंसवन की ने, बहुत सही काम भा। जान ले कि कंपटीटर सार चला गा। हाँ। हमेशा साथ चल रहा हुआ हमारा, हमेशा पर्चा भरे रहा है। कम से कम हमारा तो हार है, इनका जो ना कम से कम लड़ाई खातिर उम्मीद तो जागी। हाँ काका, बतिया सही। करे भी नहीं चल रहा था, बतावा ओकरे सारे के बारे में कितना रद्दी आदमी रहा हो। आज पार्टी वार्टी करा, खुशी के दिन है। जाए दे सारे, मर गए, मर गए। जानता है, चार छह लौंडा अपने साथी संगति के लिए चला के जश्न अवध में। हाँ। और ये चिल्ली पनीर चीरा जाए। काका, लेकिन यार, वर्तमान प्रधान रहा यार। अरे सार रहा के काम सुनत रहा है। अरे यार, काका के दुआरे मजमा लाग है यार। अरे सार कोढ़ी रहा एकदम उ। तू का जान मजमा ना लागा, जाके देखा वो कानाफूसी होत होए। समझे? रुपये कमा के नहीं ले दो। रुपये गिराते हो, रुपये गिराते चार मनई सारे दुआरे यार, भाई दवाई देख रहे। मरा है साहब ने। हाँ भैया। बिहान कैसे अब बताओ यार, जाए? तू मर गया, इसना काहे के चाहिए यार? अरे यार, जौन जेकर कर्म गए रहे, ओकर न कहा जाए, बताओ भैया। सही बात है, मौका पावत रहे, पता नहीं लड़े क्या? मौको तो नहीं मिलत रहा, कम से कम ये बात सही कहता है, कम से कम एक उम्मीदवार से कम भैंस आ रहे। मौका तो मिला यार। हाँ काका, सही कहता है। दिमाग काका से लगोगे कैसे बनी है? कसार जो रहा, कितना पैसा पे लिए, गरीब आदमी सार 2-2 किलो राशन पे लियात रहा, और ओकर बाद कितना जने के राशन कार्ड नाम सार कटाई दिए। सही कहता है काका। हैं? राशन पावत रहे। देखिए, ये काका, हाँ, राशन पावत रहे भैया। और 2 किलो कम पावत रहे, पूछा। लेकिन दुआ चला, चला हो। दुआरवा चला, चला, गाँव देश के बात है यार, नहीं समाज के दुआरे ना यार, चला, चला, सही है। चला, तुम हो जाओ हो। चला। चला, सारे मन के दाय का आया, लेकिन चला, टहरियावा जाए। चला, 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 चला। चला। ये सब प्रधान सारे चला गए, धरती के बोझ कम हो जावे।